कृष्ण करूं आरती तेरी, हे प्रियापति मैं करूं आरती तेरी, तुझको निहारूं। अल्ले अम्मा, आजे करी मारे का? तो कबे करे करा है? काली करा चाहिए अम्मा, आज है ही नहीं। कौन हुसियार मनई बतावा है तुम ते? अच्छा, कल्ली जिज्जी बतावा है। यही के मारे आए। का मतलब है कि यही के मारे आए? अरे, एके मारे कि तुम्हार अढ़ाई चाउर अलगे चला करत है। अलगे नहीं चला करत, आज हई है। काहे कल्ली बा? कहाँ देखते? यूट्यूब में ना देखते का? अरे अम्मा, यूट्यूब में देखते हूँ, पता नहीं कहाँ देख लीन्हन। मैं यूट्यूब में देखते हूँ, और एके बाद कैलेंडर में देखते हूँ, सब जगह काल का दिन है, 2 नवंबर का। हाँ, बड़ी हुसियारी, सहूरा है तोका देखे का। अउ का, तुम ते ज्यादा, हाँ, जाना परा है। अच्छा बताओ, दुई दुई कित्ते होत ही? दुई दुई चार होत ही, अउ कित्ते होत ही? चार नहीं तो तुम्हारा मुँह होत ही, दुई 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 होत ही। कैसे? एक दुई, फिर एक दुई, हुई गे ना दुई? कल्ली बा तो मोरी बहुत हुसियार हुई गे। मैं जब पढ़त हूँ, तब दुई दुई चार होवा करत थे, और अब दुई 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 हुई गे। हाँ, लागत है बहुत टाइम हुई गा पढ़े ना, तो अब बदल ही गा हुई। पहिले दुई दुई चार होवा करत थे, अब दुई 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 हुई गे हैं, बतावा। अब मोखा पता ही न रहा है। या कल्लीवा न बतावत तो का होत, मो बेइज्जती हुई जात कहूँ। अब तो मोखा मनही का परी कि आजा है गोधन पूजा। दुई दुई दुई। आई रहे बड़ी हुसियार बने। आई बेवकूफ बनावा हूँ कि चुप्पा चली ही गे। दुई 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 होत ही, चार नहीं होत। का हुई गा? का बड़बड़ा रही है? कुछ नहीं। अरे दादा, इनते बता दे हो तो कहिहैं कि एका इतना नहीं आवत। उ ईसा मोथे कहा करत हैं कि बेवकूफ हा, पागल ही हा, और बता दे हो तो अउ कहिहैं। मैं ना बताई हूँ। बताओ, बताओ। कुछ नहीं। आइस करत हूँ, मैं इनते पूछे लेती हूँ। देखो इनका पता है कि नहीं। ना पता हुई तो खूब बेइज्जती हुई। महू का मजा आ जाई। अच्छा, तुमते एक बात पूछो? हाँ, पूछ। बताए तो ना पइहा, पे पूछे लेती हूँ। अरे पूछिए तब तो पता चली। ही राइन द्या, तुम्हार बेइज्जती हुई जाई। अरे हुई जाई तो हुई जाई, पूछ। अच्छा ये बतावा, दुई और दुई कितने होत हैं? दुई और दुई चार होत हैं, कितने होत हैं? यहाँ कोनो पूछे के बात है? कहा थी ना तुमका ना पता हुई। तो तू बताओ कितने होत हैं? दुई और दुई, दुई होत हैं। तू ह पागल। दुई और फिर दुई, तो हुई गे ना दुई। कौने स्कूल में पढ़ी है तू? दुई दुई चारे होत ही। आज तक तो मैं यह सोचत रहूं कि थोड़ा बहुत तोखा आवत है, लेकिन आज समझ में आगा कि बिल्कुल झक लाइट है। बुद्धि उद्धि नहीं है तोरे याको, बस मोथे लड़े भर के बुद्धि है। ऐसा है, मोथे फालतू के बात न कीन्हो तुम। तुम्हारी बहिनी कहत थी कि दुई या दुई दुई होत ही। बहिनी कहि दीने से तू मान लीने, तू कब ते माने लागी ओखे बात? वह तोखा बनावा हिस बेवकूफ। अब बतावा, इतनी हुसियार मेरिया बेवकूफ बन गे। सही में तोरे बुद्धि नहीं है। ऐसा है, तुम अदरे दांत ना निपोरो मोरे लगे बैठ के। चल जाए दरे ते। हाँ, ठीक है, जात हूँ, झक लाइट। दहिजरऊ चले जाए दरे ते। या नंद मोरी अच्छा मोखा बेवकूफ बनाइस। सधी जा, सधी जा, मैं तो ओथे बदला तो लही ले। अच्छा, वही महतारी बिटिया ठाड़ी ही। यही दरे फोन में झूठी मूठी बतइहो तो सुनबे करिहैं। चुगली सुने में तो वैसो आगे हैं दोनों। अच्छा, अच्छा अम्मा, हाँ, अच्छा आजे आए गोधन पूजा। या का बताए मला कि अपनी महतारी ते सुनो मैं, कहूँ चुगली उगली तो नहीं करत है। अरे अम्मा, मैं सोचती रहूँ कि काली है गोधन, तब ही अपनी सासू ते कहे गए मैं कि अम्मा आज न होए, तो ई कल्ली जिज्जी कहे कि आजे आए, तो मैं उनके बात मानो ना। अउ अल्ले अम्मा तोहूँ कहत हिया कि आजे आए, मोही का ना पता रहा सही आए। अच्छा, आज के दिन जो को गोबर खाई ओखे लक्ष्मी अइहैं। अच्छा, फिर जाबे न करिहैं। हाँ। तो ठीक है अम्मा, मैं खा ले हूँ। अच्छा, शर्त है, कौन शर्त है अम्मा? कलीवा है ना, है ना। का हुई गा अम्मा? अरे अपनी महतारी ते बताए में लाग ही कि आजे आए गोधन, अउ आज जो को गोबर खाई ओके लक्ष्मी आ जइहैं अउ कबहू ना जइहैं। सही में। लेकिन आज तो गोधन अउबे न करे। का कहे? अच्छा अम्मा, कुछ नहीं। और देख सुन का बतात ही। अच्छा, तो कौन शर्त है अम्मा, बताओ? अच्छा, मतलब घर मा जो को सबसे पहिले गोबर खाई, ओही के सबसे ज्यादा लक्ष्मी रहिहैं। हाँ, एखा मतलब मैं अम्मा के और अपनी नंद के पहिले खा लेव ना, आ नहीं तो अगर वे पंचे खा लीन्हन तो वो इनके लगे चली जाई। ठीक है अम्मा, तू फोन धर, मैं तुरते खाए जात ही। अरे नहीं, नहीं, मैं कोहू का ना बतइहौं। मैं काहे का बतइहौं, मैं काहे का चाहिहौं कि मोरी लक्ष्मी कोहू के चली जाए? हाँ, बिल्कुल नहीं, चाहे सास हो चाहे नंद होए, लक्ष्मी मा कौनो व्यवहार नहीं। अच्छा, जो कोऊ पहिले खाई वही के लगे जाई लक्ष्मी, तो मैं फिर पहिले ही ना खा लेऊँ, और नहीं तो अम्मा खा लेहैं तो सब यहीं रही जाई लक्ष्मी, मोरी ससुरारी तो जाई ना। तो अम्मा ते ना बताऊँ, ना कोहू ते बताऊँ, मैं चुप्पे खा लेऊँ जाए पहिले। हाँ, ठीक है अम्मा, धरत हियो। कलडीवा, ए कलडीवा, कलडीवा, आई कहाँ गया? जाने कहाँ चली गए, बतउबो न भई। देखो जाए। गई, गई, महतारी बिटिया गई। अब बिटिया तो तनी चटक ही कि कहा महतारी का न बतावे। ये का करत ही? सही है, बड़ी ललचिनी हवे। अरे तुम्हारी महतारी बहिनिन के कारनामा देखती रहूं। काहे? अरे मैं फोने मा झूठी कहि दीन हूँ कि आज जो कोऊ गोबर खाई, ओखे लगे तो लक्ष्मी ना जइहैं। तो तुम्हारी महतारी बिटिया गोबर खाए गई ही। तू बहुत बुरी है। का बुरी हूँ? मोखा बेवकूफ बनावे चली रहे। अरे कहूँ सही ना खा ले। अरे रुकी जा, रुकी जा तुम। हट, चुप रहो। अब इनका कहाँ बिना बताए रही जाई। देखो जाके का करती ही। जी तो इतना ऊबी रहा है खाए मा, लेकिन का करो, लक्ष्मी अइहैं। खाही का परी चाहे जैसे खाओ। कोऊ आ जाए, अम्मा आ जाए, भौजी आ जाए, एसे पहिले खा लेओ। कलडीवा, अरे तो बताए ना, चुप्पे चली आई। हाँ तो सुना ना तेऊ का भौजी का कहती रहे कि जो कोऊ सबते पहिले खाई, लक्ष्मी वही के लगे जइहैं। हाँ तो? तब का, लक्ष्मी मा कौनो व्यवहार नहीं। यही के मारे मैं सबते पहिले खइहौं तो मोरे हे लगे अइहैं। अरे मैं खइहौं पहिले, हट इसी का। नहीं अम्मा, मैं अपना का लाई हूँ, तुम अपना का अलग लइके आवा, मैं या खइहौं। नहीं, मैं खइहौं। अम्मा, ये गोबर काहे झींके परी हवा एक दूसरे का? अरे तू का जाना, लक्ष्मी आवे काहे खाए के बाद? तुम जाए डरते सब जने। को कहत है कि लक्ष्मी आवत ही खाए ते? ई भौजी कहती रहे फोने मा। अरे झूठी बोलत ती, तुमका बेवकूफ बनावत ती। का? हाँ, ये बहिनी बोली रहे ना झूठी कि दुई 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 होत है, यही के मारे वही का बदला लीन है। और नहीं तो तुम खुद सोचा, लक्ष्मी मिले का होती तो फोन मा इतना हल्ला मारी के बताती का? चुप्पे गुरस फोरी लेती। या तो मैं सोचबे न भई। काहे भौजी, तुमका इस करा चाही इतना मजाक कि गोबर खवा दीन हो? हाँ तो काहे खाओ तुम गोबर? मैं तुमते कहत हूँ का गोबर खाए का? मारे लक्ष्मी के लालच मा या तो ध्यान रहा ना। मोखा तो या हँसी लागत ही कि लक्ष्मी के चक्कर मा तुम अम्मो के साथ छोड़ दीन हो। अब मोखा तो या हँसी लागत ही कि अम्मा भुला गई कि ये मोर बिटिया है। ऐसा एक दूसरे ते लड़े मा लागी रहे जैसे कुकुर बिलारी। तुम या कैसे भुला गए कि तुम मोखा बेवकूफ बनइहा तो मैं तुमका छोड़ देहौं? यही का कहत है, जैसी करनी वैसी भरनी। हाँ सही है, मोथे गलती तो हुई गई। हाँ बिटिया, महू भुला गई लालच के चक्कर मा। कौनो बात नहीं अम्मा, कौनो बात नहीं, लड़ाई झगड़ा बंद करके अब बढ़िया मिलजुल के त्योहार मनावा जाए। हाँ सही कहत है बहुरिया, हँसी खुशी के साथ परिवार के साथ त्योहार मनावे, वह सबसे बड़ी लक्ष्मी है। या बात सही कहो अम्मा तुम।